हेलो, हाँ चुलबुला क माई। हलवा उतले बाद में किहा, पहिले ई बतावा कहाँ हया तू? चौरा पिसाया, इमलिया लिहा, चिनिया सक्करिया खरीदे कि नाहीं? हाँ, हाँ रे चुलबुला क माई, चाउर और सब पिसाए ले हई, चीनी शक्कर सब ले ले हई, आवत हई बस। यही जमुनाही बगिया के लगे पहुँचा हई, बस अबहिन वाला हई। जल्दी से फट से कुल सामान लेके आवा, कब से हमरे सब यहाँ अगोरत हई, अबहीं तक इनके कौनो पता ही नाहीं ना। हाँ, हाँ, बस आ गए रे चुलबुला क माई, बस थोड़के देर लागे। 4 घंटा होइ गए इनका गए सामान लावे, अबहीं तक ये सामान लेके ना लौटे। अरे का भा दीदी? अरे अब बहिनी वो नहीं तोर जीजा टीजा जवन है, भिनौखई से गा है चाउर पिसावे, इमली और चीनी उनी लावे, पना बनावे के ताई, अबहीं तक आए नाहीं। का जानी कब अइहैं, तो पना बने, कब खावा जाए। हाँ दीदी, बतिया तो सही कहती है, हमरे बहुत तेज भूखिया लाग गई बा। अरे बहिनी, भूख के तो पूछ ना, अरे मारे भूख के रहाइस ना होत बा हमें। हम तो कही ऐसे बढ़िया खाना वाना बनाए लिए होई तब। हाँ, ओकरे बाद जब पना टना बना तो देखा जात। का बताई भइया, आज हमरे घरे पना बनावे के प्लान रहा। सब सामान लाई लिहन भइया, लेकिन का बताई, मेन चीजिया मिलबे नाहीं करी। हाँ यार, इमलिया नाहीं मिलत ब्या। बतावा जा भइया, बिना इमली के पना कैसे बने? का बताई भइया, बड़े दिन बाद पना खाए के मन बना रहा। अब ससुर इमली नाहीं मिलत बा। का बताई, कैसे जाई हम घरा? अब बिना इमलिया लइके जाब, तो मटकी भाई छोड़े ना हमें। हाँ भइया, काहे से घरे बताए का आए रहन चुलबुला क माई से कि खाना वाना ना बनाइस, जात हई चाउर पिसाई लाउब, इमली ले आउब, चीनी उनी ले आउब, आराम से पना बनाइस, वह पना खावा जाए मजे से। ये भगवान, अब का होए, हमरे घरे पना कैसे बने भइया? का बुढ़ऊ, कोरोना होइगा का तोहरे? अरे नाही बेटवा, हमरे कोरोना होए, तुहूँ जस बात करता हा। कोरोना सार हमरे आरी बगल ना भटक सकत, तू कहत हा कोरोना हुआ का? ऐसा हो बनवारी भइया, ई बोरियो में का बांधे हा पिछवा? झोरा ओरा बड़ा टांगे निकला हा। अरे यार सुखवा, ई चाउर पिसा के लेके आवत हई, आज पना बनवैया रहन बे। पना बनवैया रहे भइया? अरे बेटवा, ठंडी पना खाए के मजा ही अलग बा। हमहू अबहीं तोरवई के तो बनवाए रहन पना, अब खाएन भइया, बड़ा मजा आवा, बड़ा। ए ठंडी में जे खाए पना, वह रहे बना। अरे छेदी काका, हमें तो लागत बा हमार पना खाए के सपना सपना ही रह जाए। अरे काहे बेटवा, जा सामान वामान लइ लेहे आहा, जा बनवावा बढ़िया दुल्हनिया से, और खा बढ़िया मजे से पना। अरे छेदी काका, पना में जौन मेन आइटम परा तो मिलबे नाहीं करी, इमलिया मिलबे नाहीं करी, पूरा बाजार ही डरान कहूँ नाहीं मिली। जा बेटवा, तुहूँ इमली के चिंता करता हा। अरे इमली तो महन्नो यहीं फरी बा, दर्शन दीन के पेड़वा मा। अरे फुरे हो छेदी काका? हाँ फुरे हो। हाँ, हाँ, बनवारी भइया, छेदी काका सही कहत हैं। एक दिन तो हमहू तूर के लइके रहन उनके पेड़वा मा से। अरे छेदी काका, तो चलते इमलिया तुरवाई देते हमरी ताई। चल बे सुखवा, तहूँ यार तुरवाई दे इमलिया हमरी ताई। ए बनवारी बेटवा, इमली तूरब बहुत खतरनाक बा हुआँ। हाँ, उ दर्शन दिनवा जान लिया, राउंड मारा करत है। अरे छेदी काका, कौनो जुगाड़ लगावा, इमलिया तुरवाई दिया हमरी ताई। अरे इमली लइके जौना जाब तो हमार मेहररुआ बहुत मारे हमें, पना के जगह ही बेलना खवाए हमें तो। अरे बनवारी बेटवा, चला ठीक है, तोहार इमली हमरे सब तुरवाई दिया जाई। पूरे छेदी काका, अरे हमें पूरा विश्वास रहा तोहरे सबके ऊपर, तोहरे सब हमार जिगरी दोस्त हुआ, जरूर हमार सहायता करबा। तो चलो जल्दी से इमली तुरवाई दे भइया। इमली तुरवावा जाए बेटवा, लेकिन एक ठी शर्त यह है हमरे सबका। अबे सुखवा। हाँ छेदी काका, इमली तुरवावा जाए तो पना खवावा के परे, कह दिया बनवारी से। इन्हन सारे हाहा जौन है, इन्हन वह कहिहैं अब्बे कि पनवा हमहू खवाया। तो बेटवा, इमली तुरवावा जाए हमरे सब, तो ओकरे बदले में तुहें हमरे सबका पना खवावे के परे। हाँ भइया, पना हमरे सबका खवाया। हाँ, ज्यादा ना खा जाए हमरे सब, चिंता ना करे तू। हाँ बेटवा, एक एक कटोरा पना हमरे सबका खवाया। हाँ, सारे हमें पता रहा, तनन हाहक जात एक कटोरा का सारे जब खाए लगबा तो सारे दो चार कटोरा से कम ना खाबा। मंजूर होए भइया तो बतावा, चली तुरवाई इमलिया। अब का मंजूर ना मंजूर करे के बा? अरे सारे फंसा तो हइये है हम। चला अच्छा इमलिया तुरवावा, पना खवाई दे तोहरे सबका। चला, चला बेटवा, जतना कहबा उतना इमली तुरवाई देब। एस करा बनवारी बेटवा, ई साइकिलिया यहीं खड़ी कइ दिया, और हई झोरवा यहीं ले लिया जाना, यहीं भर के पूरा फुला फुल अब्बे तूर लावा जाए इमली। हाँ, चला भइया, चला, चला जल्दी। हाँ, हिलाए रो भइया, हिलाए रो सुखवा। छेदी काका डरिया हिलावा हो जल्दी, गिरे इमलिया। अरे बेटवा, ई आम थोरवा कि हिलाए देब गिर जाए। तूर तूर गिरावत है हमरे सब घुप्पा घुप्पा, बीने रहा तू फटाफट। हाँ भइया, बीने रहा जल्दी जल्दी, हमरे सब तूर के गिरावा जाता है। हाँ, हाँ, बीनत है, बीने चिंता ना करा तोहरे सब, बस गिराए रहा फटाफट जल्दी जल्दी। बेटवा, गिरावा जात है, सब बीन लिहा। आधा झोरा तो भरी गा भैया, एक और होइ जाए तो होइ जाए यार काम भरे। हाँ, इतने में तो भैया बहुत पना बन जाए। भैया तोहरे सबका पना खाए के होए तो आइ जाए हमरे घरे। हाँ, सबका नेवता दियत हई। यही बात पे भैया वीडियो के लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा। सुखवा गिराओ भैया, गिराओ, गिराओ। हाँ, हाँ, गिरावत हई भैया। आ तनी निचवा देखे रहा राजू, बहुत गंधौरा बा यहरी। हाँ, ई तो सही कहत है बे सुखवा, वही वरिया सार हो, वही वरिया, कौनो सार जैसे हगे बा। छेदी काका, तू तूर के यही हमरे वारी फेंका, तोहरे वारी हगा बा। हाँ, हाँ, ठीक है बेटा, ठीक है। हगा वगा बचाए रहे बेटवा, नाहीं त पता लागे ससुर सब भरभंड होइ जाए। हाँ, सुखे बेटा, और गिराओ, गिराए रहता यहरी बढ़िया गिराओ। घोपा, घोपा तो ऐसे तूर ले, घोपा सहित। अरे तूरत हई भैया, तूरत हई, तू तो चिंता ना करा भैया, तूरत हई हम। हाँ, सुखवा, थोड़ी कहूँ तूर दे, बस झोरा भराए वाला बा। अरे कवन हुआ रे सारे, हमारी इमिलिया तूरत हा? ए मोरी मैया हो, दर्शन दिनवा आई गे सार। अरे मोरी मैया, अब का हो भैया? अरे सारे सुखवा, भाग जल्दी उतर के। आइजा सारे, आवत ही, बतावत हई। अरे ये ऐसी तैसी सारे, हमारी इमिलिया तूर लेते हो, देख लो आइजा सारे। अरे भैया लावा, हम इमिलिया लेके भागी, नहीं तो इमिलिया ना मिले एक्को। अरे मोरी मैया हो, कैसे कूदी? चला भागा भाई हियाँ से। अरे बनवारी भैया, कहाँ भागा हा? ए सारे यहीं रहा, लटका रहा वहीं दोनों जने। जात है अपने घरे। अरे बनवारी बेटवा, कहाँ जाता हो? आइजा सारे, कवन हुए पेड़वा चढ़ाए, रुक जा। अरे भाई, गिर, गिर, अरे बाबा, गिर गए। आइजा सारे, हमारी इमिली गिराता तो ना, ई ले सारे, ई ले। अरे भैया हो। अरे छोड़ दे भैया। अरे तनन तड़का है, हमारी इमिली तूर तूर ले जाता चुराई के। ये हमार कुल इमिलिया कैसे झर जाती है? ई ले। अरे भैया, छोड़ दे, छोड़ दे। ये सारा, ई ले। ले रे चुलबुला माई, उतार, उतार सामान। जा जीजा, बहुत लेट कइ दिहा तू। कब से गा भाई सामान लइके लौटा हा। इमिलिया लाया है, इमिलिया? हाँ, हाँ, इमिलिया तो लाइन है। अरे, बिना इमिली के पना थोड़ो बने, एकदम ताजी इमिली लाए है। अच्छा, का भाव मिली इमिलिया? अरे चुलबुला माई, इमिलिया महंगी तो परी नहीं ब्या, लेकिन एके भाव ताव जौन है, उन्हीं अब्बे अइहैं छेदी काका और सुखवा, उन्हीं सब बतइहैं। अच्छा, उतारा सब सामान वाला, चला जल्दी बनावा, पना वना शुरू करा। तनी सही घरे बनाए चुलबुला माई, काहे भैया लोग का सबका नेवता दे के आए हई हम। हाँ, कहो भैया, सब जने तो अउबे करबा पनवा खाए। नामू, नामू, अरे वाह, पनवा तो बड़ा जबरदस्त बना बा। अरे तो बनाए के बा, हम बनाए है अपने हाथे से। अरे ठीक है, ठीक है, ज्यादा तारीफ ना आपन करा। ठीक है, अरे मटकी, ये तो ई बड़का कटोरा में अपना बैठी है लइके फुला फुल, और हमारे सबका वही छोटका कटोरा दे है। अरे पहले अपना खाते, अब और ले लिया, अब पूरा बड़का भगोना भर के रखा बा। हमार पेट बड़ा बा तो हम बड़के कटोरा में लियब। आ, दीदी, तोहरे सब तो झूठे झगड़ा करे लागत है। ए सड़वाइन, झगड़ा काहे ना होए, बताओ तुहिन अब। ए सब कहीं देखत यहाँ छोटके कटोरा में देहे बा, और अपना मोटका वहाँ बड़का कटोरा लइके बैठी है। सामान हम लइके आयन बाजारी से, चाउर पिसाए हम लायन, इमली के बंदोबस्त हम किहन। कहत है खाना खात के टाइम हमें डिस्टर्ब ना करा करा, नाहीं जो हमार मूड घूम जाए, अब ही तुका कचरी डारब। अरे छोड़ा जीजा, नाहीं जौन खाए मिला बा, वह ना मिले अब्बे। तुका कुछ हल्के खाइए दीदी, नाहीं तो और जितना मिला बा, सानित मार के खा। का बताई भैया, हमहिन कमजोर पड़ जाइत, चाहे चिसिए हमार कमजोर पड़ जात, नाहीं तब इनके मोटका के बताइत। आवा भैया, जौन मिला बा खाई। अरे पनवारी बेटा, पनवा बना हो। अरे बनाए तो हैं भौजी पनवा। अरे तुनन जिंदा आइ गया। अरे बेटवा, तू का सोचा कि हमरे सब मरि गएन? अरे सुखवा, ई पट्टी उट्टी किस बांधे आइस बे? भैया दे है नजारा बस। हाँ, मजाक के कौनो हद हुआ था। अरे हम सारे मजाक थोड़ा का थई। जा बनवारी बेटवा, उहे सार दर्शन दिनवा बहुत मारिस हमरे सबका, बहुत मारिस। अरे तू तो भाग गया यार, पकड़ा गएन हमरे सब, बहुत मारे बा सार। अब वहीं सुई दवाई कराए का आवा जाता है, पट्टी वट्टी बंधवाई के। ए, का भवा सुखी भैया, ये चोट कैसे लाग गई तोहरे सबका? अरे भौजी पूछा ना, बहुत लंबी कहानी बा। पना जवन खाती है ना, हमरे सबका दियनिया, ना तोहरे सबका पना खाए नसीब ना हुअत। का सुखी भैया, का कहत ह? हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। अरे मटका, ज्यादा समझा ना, दिमाग तो आहे ना, समझबू का घंटा? ए बेटवा, अब देर न करा, लावा पनवा दिया खाई हमरे सब। हाँ भौजी, लावा पनवा दिया हमरे सब खाई। बे सुखवा, चोट लाग बा तोहरे सबका, मीठा चीज ना खाए चाही, ई सब नुकसान करे। जब तक तोहार ठीक ना होए, ई सब पना वना रहे दिया खाए। अब दिमाग ना खराब करा बनवारी, सीधे में लावा पनवा निखारा, खावा जाए हमरे सब, चाहे हमरे सब मरा जाए, चाहे जिया जाए, लेकिन पना जरूर खावा जाए। एका बनवरिया के मन कहत बा मारी एक लात साथ जाए को हरी पर है। सरवा मरवाई डारिस हमरे सबका। का सुखी बेटा, कुछ कहत हा का? अरे कहत का भाई बनवारी भैया, वह कहत है पनवा लावा खाई हमरे सब। अरे सुखी भैया, दियत है, दियत है, बैठत जा तोहरे सब पहले। ए चुलबुला माई, एन्हन सारे खाए ना, टोना लगाए देंगे। हाँ, नाहीं तो अपने सबका पेट चले लागे। हाँ दुल्हन, लावा, लावा, आ तनी बड़ा बर्तन में दिहू थोरिक, सही करे। हाँ भौजी, हमहू का बड़े बर्तन मा चाही, पना हमें बहुत नीक लागत है। अरे सुखे भैया, चिंता ना करा, सइगरे बनाए है, सइगरे। खा जा, पेट भर के खा जा। हाँ तो लाओ भौजी, लाओ जल्दी।